का करी? चला खेतवा उल्टी पुल्टी कइ दिल जाए, कइ दिल जाए, हमने खेत है ये कर ना। चला चली वही निरावल जाता रे, चला। अरे साला यार, कहाँ सरवा एकदम सरसों भइले, हाँ, एकदम मस्त मस्त ना। तू हमार कहीं हमने बदला ना रहा ने, उ जल्दी अइबो ना करत अपने खेते में। हमने सार सरसों ना उपारा लीला भैया, ये हमने घास उपारा लीला भैया, देख ला, ये घसिया ले लीला। देखा दे। घसिया देखा दे, जौन पल्ले है, घसिया जौन दिखाई दे, उपार दे, दिखा दे। ई सरसों दिखाओ। बाबू जमीनिया हड़प लेला न पूरा, नेमरा राल पूरा मर्दवा। चला तो सबके दूसरे में हम लिया चल, दूसरे में नहीं, अपने दूसरे खेते में तो सबके लिया चल। तो नहीं मर्दे, पागल है का? इहो पागल, तहूँ पागल है। अब तो एकरे घरे एके महीना, तू ना पहिले, एके महीना के 3000 अब हमने खुराकी देबा। एकरे पापा से बात भई ना, इनकरे पापा से, इन्ना लियाई चला, अब खेते में खटावा को। खटा उटा के ना एक महीना 300 दे दे जा, और कहा थी ना, जौन दिन भर गोलिया खेलला ला, चलबा हमरे संगवा रहबा, तुहाँ सबके दू चार पैसा मिल जाई, का करा गोलिया खेलला ला। चला लिया चली, तुहाँ सबके खेते में खेत निरावा हमार, तब तुहाँ सबके पैसा मिली। चला। चला। सब जने यहाँ तुहाँ सबके पूरा खेत बारी दिखा दे जा, मर्दवा राती राती बुलाई के हमने के खेत बर्बाद करन है। उ जवन पड़ोसिया के अपने खेतवा, हमने काहे इतना छोटा छोटा सरसोईया, ओकर काहे इतना बड़ा बड़ा हो गया यार सरसोईया। हम कहा थिलन राकेश, हे राकेश, कहा थिलन है, चलता ओकर सारे सरसोईया जवन पूरा बड़ी बड़ी भला ना, कैसी लिया लिया काट दे जा का? नहीं जाए तो यार, काट देबा तो दिक्कत हो जाए। चला खेतवा उल्टी पुल्टी कइ दिल जाए, कइ दिल जाए, हमने खेत है ये कर ना। चला चली वही निरावल जाता रे, चला। अरे साला यार, कहाँ सरवा एकदम सरसों भइले, हाँ, एकदम मस्त मस्त ना। तू हमार, ई सूंघा वाली चीज है मर्दवा, खाए वाली चीज है। एकर सरसोईया तेल बनाला, तेलवा से तो सब्जी अब्जी खाला ना। जब चला के निरा उरा दे जाए हमने, जब पूरा सरसोईया में दाना पड़ जाई, हमने लेके चल चला घरे उगाई तो देखी कहीं हमने बदला ना रहा ने। उ जल्दी अइबो ना करत अपने खेते में। आवाला दू तीन महीना के बाद आवाला, जब खेती उती बर्बाद हो जाला तब ले तो हमने पूरा उपार के खाई है, तब ने चला उपारा सब दिन। अरे, सरसों मत उपारा, अथुआ उपारा, घास, चलो उपारा। देखो गाइस, ये देखा, वो पानी। हाँ। सबको आओ। ये देखा घास है, ये। देखा, अरे सरसोईया उपार देले। अरे इतना नहीं, अरे तोके मने करे है, जब घास उपारा का, त ई सरसों का उपार ले ले, आय? ऊपर पे सरसों, आय? तोके पगड़ियो तोर काट दे, 300 ना 250 कर दे, नहीं तो पहिले सही सरसों उपार मत, घास उपार। आने, चल। चल, कम कर, कम कर, कम कर। और सरसों या का कचरा छे, पगला सारी। अबे, एकर 150 रुपया हो जाइए। चल उपार पहिले चुपचाप। अब ओहर के ऊपर गेल सब जने यार, अब बिहार के ऊपर आ गया। यार, इतना घटियो ना, ने। नीलगाय लेकिन बहुत दौड़े। कौन अरे? हट। अरे? सारे दिन बाद तो पगड़ियो कटा दी। अरे? का भैया? भैया खेत ना उपारे तो भैया ये देख ला घास उपारे थे भैया। ए यार, और कुछ नहीं ना। देख हमने एको सरसों इनकर उपारे है? नहीं। हमने जितना उपारे घसियो उपारे ना। और ई वही कइले है। तू ही कइले है। ए, देखा, यहाँ बा, हम तो बता दी, देखा, ये घास उपारे और हमने अपने बकरी बिदा घास उपारे थी ना रे। हाँ। बकरी बिदा, ये ऊपर ले ले, नहीं पूछ ले। हमरे सरसों उपारे आला लिया है। सर, हमार सरसों उपारे आला थे रे। हाँ, ये तो हमार खेतवा आला। चुप रे। हाँ। चुप रे। ए, हमने सार सरसों ना उपारा लीला भैया। ई हमने घास उपारा लीला भैया, देख ला, या घसिया ले लीला हाथे में। सरसों उपारे आल रही, खेत और उपारत। घसिया दिखा दे जौन पहले, घसिया जौन दिखाई दे, उपार दे, दिखा दे। ई सरसों दिखावत है। हमार है तब वो चाहे जेकर है मर्दवा, हई भटवा तार लगल वही मुँह खोला न बज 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 बता दे सुन के का तो सरसों उपारा लीला, हमने पूरा बच गया मर्दवा। नहीं तो हमने घास उपारा कर रहे थे कि बहुत अड़ी आला जाई कहा तो कि हमने सरसों उपारा लीला, तो मरइबा ना जेकर खेत मारी ना। तोहे का दे हमार सरसों क्या है, वो थोड़ी मारब हम। हाँ, मानत ही हमारा खेतवा, हमार खेत ना रहलू, हमार खेत पहिले रहलू। नने सारे बहुत हरामी है, हमरे बाऊ जमीनिया हड़प लेलन न पूरा, ने हमरा रहल पूरा मर्दवा। चला तो सबके दूसरे में हम लिया चल, दूसरे नहीं, अपने दूसरे खेते में तो सबके लिया चल। न चल बा, पैसा न चाहिए तो। तो के तारे हम लिया आऊंगा जब पगला। ए, तू चल यार, ई जाई सरवा कबूल दे, तुरंत कबूली। ते हमरे साथे रहबे, सही हमने बिजनेसमैन खोला थे। बिजनेसमैन ना बना। हमें बहुत मार नहीं, आ चला, हमने बहुत मरा लीला, पहले चला घरे चला जा, अब काल आओ, है ना? चला आवा। तै नहीं बे, अब तै जो घरे भाग, भाग, भाग। वही चलता हमने बड़ी मार मराया हुआ, कहा था हम कहे भैया देखा गेहूं ना था, घास उपारा।